खाबो। रुकी जा दुलहिन, देखो केहू के फोन आवत बाय। Hello, hello, hello. हाँ डार्लिंग, कैसे हो? अरे हाँ बाबू, हम ठीक हैं, तुम ठीक हो? देखो ना डार्लिंग, हम सब्जी काटत रहन, हमार अंगुलिया कटि गए बाटे। अरे बाबू सोना, तुम्हें सब्जी उब्जी काटे के कौन जरूरत रही, फालतू में अंगुरी अंगुरी काट के बैठी हो। अरे डार्लिंग, हम सोचन ससुराल आवे वाली है तो थोड़ थार काम तो सीख लियई। अरे डार्लिंग, तुम्हें काम वाम सीखे का कौनो जरूरत नहीं बाटे, हमरे भौजी हियाँ हई, बहुत नीक बाटी, सब काम सिखाए देहैं तुम्हें। अच्छा डार्लिंग, सासू मम्मी से बात कराओ ना। अच्छा अच्छा ठीक बा, लियो बात करो। हेलो, हेलो, नमस्ते मम्मी जी। नमस्ते बिटिया, और ठीक ही हो? फालतू में काम वाम ना करो बिटिया, तहार बियाह हुए वाला बा, 2-4 दिन में यहीं आयो तब सीखियो। हमार छोटकी पतोहिया हमें केतना मोहात ही, बिना दिन भरे में 2-4 दाई बतुआने ही, एकरे ही रहाइस नाई रहत अपने सासू अम्मा से। सासू मम्मी जी, हमारे डार्लिंग को फोन दो ना। हाँ हाँ, लियो बिटिया लियो, बात कर लियो। अच्छा ठीक है, अब रखी थे, हाँ, बाद में बतुआवा जाई। नहीं डार्लिंग, फोन मत रखना, मुझे बात करना है। नाही, अभी फोन रखो, शादी के बहुत सारा सामान बा, उहे लावे जाइत बा, हम टाइम नहीं बा। हमार छोटकी पतोहिया ई बहुत घर भरे का याद करत ही। अच्छा चलो खाए पी लियो हाली हाली, कुल काम देखो, बप्पा पता नहीं कहाँ गए, धान वान कुटवाए लिया जात और पिसान उसान जुहाए लिया जात, गेहूं पिसवाई के, कई रोज बियाहे के बचे है। हाँ हाँ ठीक बाटे, चलो करवाई लिया। अरे अम्मा हो, देखो पतोहिया तो बहुत नीक लायु, एकदम सनी जोड़ी लाग ग बाटे। अरे बड़की जिज्जी, देवरानी तो बहुत बढ़िया पायु, तू तो एकदम मोटी ताजी रहू, लेकिन देवरानी एकदम स्लिम फिट ही। अच्छा तनी गावत बजावत जाओ, तनिका परछन वरछन कई लेई। परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे। परछन को निकली सासू सुहागिन, परछन को निकली सासू सुहागिन, परछ लियो हो सासू धीरे धीरे। परछ लियो हो सासू धीरे धीरे। चलो भीतरे कहिया लइके चलो दुलहिन कहिया ना, मुँह देखाई वखाई कराई दिया जाए। चलो हो दुलहिन और दुल्हा दोनों जने चलो हमरे पीछे पीछे। चलो लइके आवत जाओ, हम चलित बाटे आगे। चलित बाए हम, अइबे करिहैं दुलहिन दुल्हा अपन पीछे पीछे। लियो सासू अम्मा, तीन कप चाय बनाए दिहन बाटे, तीनों जने पी लियो। आज के रसोई यही चाय से होई गए। अब नाश्ता पानी जेठानी दीदी आपन बनइहैं। चलो भाई, आज तो हमरे देवरानी के पहली रसोई बाटे, कुछ मीठा उठा बनवाई। अरे दीदी, आप लेट होई गए, हमार पहली रसोई होई गए, चाय वाय बनाए के हम तीन कप दे दिहन सबका। जवन नाश्ता में हियन पराठा, पकौड़ी, नहीं और कुछ बनावे को तो आप बनाए दे दीन जाई। खाली वह नाश्ता बनाए के रसम होई गए, ऐसे कैसे होई गए? देख लो सासू अम्मा का कहत ही। अरे तो का मोटकी, अब उ चाय पानी बनाए के दे दी, सब जौन पकौड़ी उकौड़ी बनावे को प्याजी वाजी के, तवन तू बनाए के दे दियो। सुन लियो जेठानी जी, अम्मा का कहत ही। अच्छा, तो जब हम आए रहन, तब तो पूरा खाना बनवाए रहा, पूरा नाश्ता बनवाए रहा, घर के पूरा काम करवाए रहा, और इनका खाली बस दुई कप चाय बनाए दीन, बस होई गए, और हमरे लोग के हिस्सा चाहवा का होई गए? अरे दीदी, आपके महियन और हमरे महियन बहुत अंतर है ना। हम शादी से पहले इतना महंगा फेशियल कराए रहन, तो आपके निहाय चूल्हा चौका पर बनइबे खाना, तो हमार इतना महंगा फेशियल खराब ना होई जाई। अरे भौजी, तुम ही ना बनाई लियो, इतना बढ़िया हमरे बाबू सोना के चेहरे पर ग्लो बाटे, और वहीं से चूल्हा पर खाना बनइहैं तो उनका ग्लो खराब ना होई जाई। चलो अच्छा जेठानी दीदी, आप बनाओ खाना, हम जाइत बा अपने कमरा में, हियाँ धुआं बहुत लागत बा। हम तो सोचे रहन कि देवरानी आई जाई, हमें छुट्टी मिल जाई। इनके बियाहे केतना तैयारी करायन कि नाचत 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 महीना भरे से हमारी एकदम परेशान होई गयन हम। अब आज बियाह होई गया तो बहिनो हम ही चाह पानी नाश्ता सब बनाई। बहुत टेस्टी चाह बाटे भैया, आज तो बहुत टेस्टी बना है। अरे वाह, अरे बाबू सोना आज बहुत बढ़िया चाह बनाई बाटे, बहुत टेस्टी है। अरे हमार छोटकी पतोहिया जैसे सुंदर बा वैसे ओकर चाहो बहुत बढ़िया बना बाटे। लेकिन 2 किलो में चाह महियन का होई? बड़की पतोहिया, तनका सब्जी रोटी नाश्ता में बनाए ले। जेठानी दीदी, हेलो, खाना वाना सबका खातिर बनाए दिहू, तो वही लागे इहे साड़ी हमार बाटे, एका तिनका भर धोए के फैलाए दिहू, हम थोड़े का आराम कइ लेई। जब से शादी भय है ई, तब से आराम करे का नाई मिला। ई का कहत बाटियो? कम से कम आपन कपड़ा तो धोई सकत बाटियो। देखो ना बाबू सोना, हम ढेर काम वाम नाई कर पाइत बाटे, थक जाइत है। अरे रे रे रे, हमार बाबू सोना, रहा दो ई कुल काम करे कहिया, ई कुल काम भौजी अब कइ लियत बाटी। भौजी ई कुल काम करे महिया एकदम एक्सपर्ट बाटी, झाड़ू लगावे महिया, बर्तन धुले महिया, खाना बनावे, कपड़ा धुले महिया। अब ई कुल तू करबो तो तहार ब्यूटी एकदम खराब हो जाई। तू जाए के अपने कमरा में बैठ जाओ। हम जानत रहन कि हमार बाबू सोना, हमार डार्लिंग हमें बहुत मोहात बाटे, हमसे कुछ करइहैं नाई। हम 5000 का फेशियल वैक्स पूरा कराए रहन, हमार कुल खराब ना होइ जाई। चलो आओ, चलो आओ हमरे पीछे, हम ले चली तुमका कमरे तक छोड़ आई। अच्छा पतोहिया, तू खाना वाना बनाई ले, कपड़ा लत्ता छांटी डाल, हम तो ले जाई दुआरे पे घूम के आई है। हम तो सोचत रहन देवरानी आवे से नहीं हमार काम ही अधियाई जाई, खतम होइ जाई, लेकिन होत देखो हमरे बारे में तो केउ सोचते ही नाई है। शादी से एक महीना पहले कुल काम किहन, करत करत परेशान होइ गया ना अबहियो। कैसे रही बहिनी छराना, इतना दिन होइ गए बियाह भए, पतोहियो आइ गए, लेकिन आयु नाई दुल्हनिया देखे। हाँ दीदा, ही मारा तो चली आन, हम कहन कि चली देखि आई, तनी बलाओ अपने नई की पतोहिया कहियन चाय नाश्ता लेके आवे, तनका वहू के हाथे का नाश्ता पानी करी। पतोहिया रे, ओ पतोहिया। मौसी, तू कहिया आइ गए? गोड़ धरी थे मौसी, गोड़ धरी थे। खुश रहो बहिनी, खुश रहो। अबहिने आन बाटे, पैसेंजर ट्रेन से उतरन बाटे। जाओ हे छोटकी दुल्हन, जाए के चाय पानी नाश्ता बनाए ला मौसी खातिर। ना मौसी से दुआ ना सलाम, वैसे आए खड़ी है। नमस्ते मौसी, नमस्ते। हे बच्ची, पतोहिया तो बड़ा नीक हेर के लइके आयु, एकदम गोल गोल मटोल। बड़की पतोहिया तो तोहार मोट बाटे, लेकिन छोटकी पतोहिया एकदम फिट ही फिट, बहुत सुंदर ही। अरे मौसी, 5000 के फेशियल करवाइत बाटे महीना महीन, तब इतना ब्यूटीफुल लागित बाटे, और जिम ज्वाइन करे हैं जिम, तब इतना बढ़िया स्लिम और फिट बाटे, नाहीं तो अपने जेठानी असी हमहू मोट के होइ जाइत। अरे वाह, पतोहिया हुए तो यह मेर के हुए एकदम फिट, इतना मोट ना हुए कि चार लड़िका के महतारी लागे। अरे नहीं, बड़को जनी देख लियो इनके, न वही लड़िका ना बच्चा, चार लड़िका के महतारी लागत ही वहीं से। अरे अपने छोटके बेटवा का लव मैरिज है ना, लव मैरिज के बतिये अलग रहत है। अच्छा है छोटकी दुल्हन, जाए के चाय बनाए लाओ, पकौड़ी छान लाओ तनिका तो। जाओ दीदी, चाय बनाए लाओ, पकौड़ी छान लाओ, नाहीं तो हमरे हाथे कई जौन वैक्स कराए हैं ना, खराब होइ जाई, फेशियल वेशियल कुल खराब होइ जाई। आ मौसी, हमहू जाइत बाटे अपने रूम महियन ना, नाहीं तो ये हमरे लाग जाई कुछ हवा बयार। और दीदी बनाए के दइ देहैं। हाँ, हाँ, जाओ, जाओ। इतना महंगा शरीर महियन ट्रीटमेंट करावा बा, सब खराब होइ जाई, जाओ। हमही लइके आ रहन इनके बियाह गवन कई के, लेकिन का बताई, सोचे रहन आराम मिली, लेकिन दिन ब दिन हमार कदर ही और कमे हुअन जात बाटे घर में, का बताई हम। देवरानी ना यही तबे ठीक रहा, कम से कम इतने मने उनके कुल करे रहत रहा। जब से आई है तब से उन्हों संती खाना बनाओ, उन्हों कपड़ा लत्ता धुलो, अब केहू का देखातो नाई है। ए मोटकी पतोहिया, जल्दी बनाए लाए, मौसी भुखान है। वैसे छोटकी पतोह दीदा बहुत स्मार्ट पायो। का करी बच्ची, लड़िकवा रटे रहा, लव मैरिज कराए दियो, लव मैरिज कराए दियो, हम कराए दियो, दोनों खुश से तो रहत है। लियो मौसी, पकौड़ी खाए लियो। हाँ दुल्हन, लाओ, लाओ, खाए लिया जाता है। और जाए के तनिका अपने मौसी खातिर बढ़िया तरकारी बनाए लियो, चोखदार भात बनाए लियो, और घिउ के चुपड़ी चुपड़ी बढ़िया रोटी बनाए लियो। ठीक है दुल्हन? नौकरानी समझे हैं एकदम हमें नौकरानी। एक जनी फेशियल करवाए ली, ब्यूटी पार्लर कराए ली, तो वह महारानी बन के बैठ गई बाटे। अब हमें नौकरानी बनाए के धई दीन बाटे। हमें कौनो न कौनो काम तो करही के परी जुगाड़ वाला, नहीं तो ये घर भर हमें परेशान कई के धई देहे कि एक दिन हमार भार उभे बाटे। लेकिन करी तो का करी, हमार मनसो तो नहीं कुछ समझ पावत बाटे। आज आवे संझा के हमार मनसेधू, तब वही लाए कह दी चाट, चाउमीन, गोलगप्पा बनवाए के ले आवे, खाए लिए और खाना ना खाए का परी। अरे हमार सोना बाबू, तू हियाँ खड़ी बाटी बेडरूम में ही, अब हम कहाँ कहाँ नहीं तुम्हें ढूंढ आए, हम सोचन हमें जान तू रसोईया में बैठी बाटी भौजी के साथे। ए, सुनो ई। का बात है हमार डार्लिंग, हमार सोना बाबू, कौनो दुख तकलीफ है का? नाई, नाई, हम्मे कौनो दुख तकलीफ नाई बाटे। हम्मे संझा खनी टिक्की, गोलगप्पा, बर्गर और पिज्जा एका कुल ले आयो, हम खाई लेबे, हम संझा खाना नाई खाबे। अरे, अरे, हमार सोना बाबू, बस इहे इतना बात रही। चलो, बनाए खवाए दिहन बाटे, मौसी तो चली गई, लेकिन एक बात हमरे समझ में नाई आवत है कि इतना काम हम करीत है, पहले करत रहन, अबहियो करीत है, देवरानी आई गई तब्बो, लेकिन देवरानी का केउ कुछ कहते नहीं कि कुछ कराए लियो, हाथ बटवाए लियो। हमारा तो करम किस्मत बेकार होइ गया। हम तो सोचे रहन कि देवरानी आई जी है, थोड़ा सा हमें आराम मिली। अपना कपड़ा लत्ता धोई, देवरानी के धोई, खाना पानी बनाई, खवाई, गोरू बछरू देखी, और देवरानी का कुछ केउ कहते नहीं है। सबेरवा तनिका भर चाह पानी बना के दे दिया थी, बस वही में वाह वाह हुए लागत है। अब हम चाहे दिन भर चाहे जितना काम करी, हमार केउ बड़ाई नहीं करत। तो देवरानी उहे उठ के सबेरे दुई कप चाय बनाए लिया थी, वही में वाह वाह हुआ था। पतोहिया, ए पतोहिया, बड़की दुलहिन। का हुआ बप्पा, कौनो काम है का? खाना वाना निकाल दी? अरे नाही दुलहिन, कै बार खाना खाबे? जब मौसी खाना दिहा रहे हो तो हमहू तो दिहा रहे हो, कै दाई खाए ली। तो फिर बप्पा बताओ, का करे आए हो? हे दुलहिन, हम जस कही थे वैसे करो। जब से छोटको आई हैं तब से उन्हीं सब बड़ाई करत है और काम धंधा सारा तू करती हू। बस खाली दुई कप चाय बनाए दे दिए थी, बस होई गए। बैठ के खटिया तूरे। तू सारा काम बियाह के पहले करत रही हू और अबहू तू ही सारा काम करती हू। तो का करी बप्पा, हम कौन मेर ना करी, हमार मनसेधू जो नाई बोलता है कुछ। आज संझा के बड़कनू आवे तो ऐसे कह दे कि हम बांट के लेके अलगे रहो, जौन उहे बंगला बाटे सामने, वही में चली जाओ, अपन राशन पानी ले लियो अपने हिस्सा के और सर सामान ले लियो, जाओ वहीं बनाओ खाओ, और हम बूढ़ा तोहरे छोटका के में रहबे। तब देखी तो छोटका कैसे नाई बनावत खवावत ही, कैसे नाई कुछ करत बाटी। और हाँ, तोरन हाथे का बनावा हमार पेट भरत है तो हम आई चुप्पे से खाई लिया करब। और ई बात जौन हम सिखाइत बाटे, एकर कानो कान केहू का खबर हुए के नाई चाही, नाई तो बुढ़िया ई बहुत कलह कई दी। इतना गुस्से से कहियो ना, खूब बढ़िया से कान भर दिहु हमरे बेटवा के, बस काल अलग हो जाए। अरे, ई काव कहत है बप्पा? हम कैसे अलगे होई जाब? बियाहे कितना दिन होई गया, हम अलगे के बारे में कहियो सोचबे न किहन। हम अलगे होई जाब तो दू रोटी तोहरे लोग का बनाए के दिए, तोहू दुख तकलीफ होई जाई, अम्मो के दुख तकलीफ होई जाई, छोटकनुओ के होई जाई। छोटका का आदत जनते हो, कुछ नहीं करती है। अरे बिटिया, हम कहित बा खाली नाटक करे के बाटे, कुछ दिन अलगे रहू, फिर एकमा होई जाऊ। तब ओकरे बाद में सबके अकिल ठिकाने होई जाई, छोटको के और बूढ़ो के, जौन दुई कप चाय पाई जाती ही तो वाह वाह किहा रहती ही। अच्छा ठीक बा बप्पा, जस कहत हो तैसे करब, के जान देवरनिया सुधरी जाए। अच्छा ठीक बा भाई, जाओ काम धंधा करो, संझा के जब बड़कौना आई है तब उनसे कहू। चलो बढ़िया समझाए दिया बाटन, अब वैसे करे जाई, जैसे सिखाए हैं वैसे वो करी, हमहू करब। अरे चलो बड़को तो अलान होई गई, सोचत रही अलान होई जाब तो का बूढ़ा खाना ना पइहैं। अरे हमार छोटकी पतोहिया बनाए बनाए खवाई अब। अच्छा सासू अम्मा, तो काव खाबो बताओ जल्दी, काहे का कि जेठानी दीदी अलान होई गई तो खाना पीने की जिम्मेदारी तो कुल हमरे है। देखियो ना, हम कहत रहे हमार छोटकी पतोह बहुत समझदार ही, सारा घर दुआर संभाल ली। अच्छा तो जल्दी जल्दी बतावत जाओ भाई कि काव काव आज खाए के सबका। हे दुलहिन, आज हमार कोहड़ा के सब्जी और पूड़ी खाए का बहुत मन कहत बाटे। हम तो डार्लिंग जवन बनाए देबो तौने खाए लेब। और ससुर जी, आप का खावा जाई, बताए दिया जाए। जवन सब खइहैं दुलहिन, तवन हमहू खाई लेबे। तो ठीक है, 1000 रुपया निकालो, जल्दी से ऑर्डर कर दिए। का कहे भैया, खाना बाहर से ऑर्डर होई है? अब और का, मने तू जाने रहू हम बनइबे, चूल्हा चक्के पहियन धुआं लागी, हमार पूरा ब्यूटी खराब हो जाए। इतना बढ़िया बढ़िया हम रोज क्रीम लगाइत है। हमें तो पता ही रहा है हुए वाला है। अरे हमार सोना, हमार बाबू, हमार डार्लिंग, जितना दिन मन कहे तितना दिन मंगाई लियो, लेकिन तो ये ज्यादा पैसा नाई है। अरे पैसा नाई बा तो हम का करी, हम थोड़ो खाना बनइबे, एक ठो नौकरानी राख लियो। इतना सुन्नर मुन्नर हमार शरीर है, मुंह है, खराब हो जाई कि नाही? का रे बेटवा, अब हमरे लोग का बाहर के खाना खाए के पड़ी रोज, होटले पर के खाए तो हमार पेट खराब हो जात है। हम नाई खाब बाहर के खाना, जान लियो। अरे बहरे का नाई खाबो अम्मा, तो एक काम करो कि चूल्हा बार लियो, बैठे बैठे वहीं बनाए डारो। इतना मेहनतिये लागत है। और हमार मेहरिया इतना सुंदर बा, इतना ब्यूटीफुल बा कि खाना पानी बनाई तो ओकर ब्यूटी खराब ना हो जाई। देखियो बुढ़ऊ, यानी के लोग के रंग है आज। आए हम काव देखी, हम तो जनते रहन, जब हमार बड़की पतोहिया बनावत रही तो ओकर कदरे नहीं रहा। अब यही कदर रहा इनके सुंदरता के, तो अब जौन मन कहे तौन करो, चाहे बाहर के खाओ, चाहे खुद बनाए के खाओ। अरे हमार बाबू, हमार डार्लिंग सोना, तू चिंता ना करो। अब अगर अम्मा ना खइहैं बाहर के खाना तो खुदे बनइहैं खवइहैं, और जाइत बा अपने लोग भरे कहीं रेस्टोरेंट से ले आइबे। ठीक बा, जाए के ई जौन जौन सब कहिन बा ऑर्डर कइ दियो और ले आओ, फट दे खाए लीन जाए सब। ना तो बर्तन माजे का झंझट और ना तो चूल्हा बारे का झंझट। अरे बेटवा, यही मेर चली तब तो तोर तनख्वाह बची बा। अब कैसे तो पूरे घरा का खर्चवा चलइबो? काम करो ना अम्मा कि तू ही बनाई लियो, हमरे मेहरिया से नाई सपरी इतना काम धंधा। ठीक है बेटवा, लाओ चूल्हा बारी, बड़की पतुआ है असरहा जौन घर दुआर पूरा संभारे रही। ठीक बा सासू अम्मा, तब जब खाना पानी बन जाई तब बलाए लिहू, जाइत बा तबले कहें लेटब हम कमरा में। डार्लिंग, हमहू जाइत बाटे ड्यूटी, और जब अम्मा बनाए लेहैं तब उठ के आओ खाए लिहो। का भे बूढ़ा, अब पता चल गया छोटके पतुआ के अच्छाई। बड़की पतुआ हमार इतना बढ़िया रही, नीक नीक खाना टेस्टी टेस्टी बनाई देत रही, और गोरुआ बछरुन के कुल करत रही, लेकिन ओकर कौनो कदर नाई रहा। छोटकी पतुआ दुई कप चाय बनाए के धई दिए, बस वो दिन भर वाह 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 ओकर हुआ करत रहा। अब पता चल गए होई। अच्छा, ऐसे चला जाओ हमरे आँखी के सामने से, हम यहाँ बैठ के ज्यादा सुनाओ ना। चली था बनवही परी, बस कहाँ खाना पानी मिली है बुढ़ापा जो महियन। पता नाई हमरे अम्मा बप्पा खाना पानी पाइन कि नाई पाइन। अरे काहे ना खाइन होइहैं, छोटका बनाए बनाए देवे किहिन होइहैं, वह अलग ही, हमरे सब अलग हन। बड़की पतोहिया रे, खाना वाना होई गए, खात है का सब जने? आओ बप्पा आओ, बैठत जाओ, आओ खाना होई गए बा, खाई लियो। बैठो बप्पा, खाना पानी खाई लियो तब जाओ। और बप्पा, छोटकी खाना पानी बनाइस कि नाई बनाइस? अरे, खाना नाई पानी बनाइस ही। अम्मा तोहरे बनावत बाटी, हमरे लाग रही भूख, हम कहेन जाई बड़की से मांग के खाई ली, जाई भाग के खेते। का अम्मा खाना बनावत बाटी? हे भगवान हो, एह बुढ़ापा महियन, इहे तो हमका नीक नाहीं लागत। हरामखोर नहीं के, लड़ी लड़ी के हमका अलग कराए दिहिस, और ये बुढ़ापे जुआ मा हमार महतारी खाना बनावत ही। नाई छोटको से सपरत रहा, तो तू तो बनौतिउ खवौतिउ। काहे वका डांटत हिस रे? हाँ? ई बताओ कि छोटका का नाई करे के चाही कुछ? दिन भर ई नौकरानी बनी रहत ही, सारा काम करत ही, और जौन छोटकौना है, दिन भर बाबू छोना, बाबू छोना लगाए रहत है, उन्हें नाई कौनो काम करवावे का चाही? तो का भा बप्पा, ये तो हमार महतारी आवे, हमरे महिया रहा है, वो दोनों जने आपन बनावे और खाए, बूढ़ पुरनिया महतारी हमार खाना बनावे। तब यह चीजिया तुम्हें पहले नाई बोले के चाहत रहा, जब यक्के में रहो, तोरे दुल्हनी की परेशानी कहियो तुम्हें देखान है? दिन रात बड़की दुल्हन सारा काम करत रही नौकरानी अस, तब तोहरे नाई देखात रहा। और छोटकी दुल्हन के हाथे बस दुई कप चाय पाई जाए सब जने, वाह, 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 वाह लगाए रहत रहे। ए बप्पा, हम जाइत बाटे, हमसे अम्मा कई परेशानी देखा नाई जात बाटे, हम उन्हीं के साथे रहबे तोहरन लोग के साथे अब। दुल्हन, कहूँ तुहे जाए का नाई बाटे, एक बात एका जान लिहो, सबक नीक के सीख जाए दियो, तब वही लागे जाए के। नाम, नाम, नाम। हम जाए थे ड्यूटी पहिया, जौन मन हुआ तौन करत जाओ। देख लिहो बुढ़ऊ, तोहार बेटवा हमही का गलत समझत बाटे। उ तो तोहरे कहे से हम अलग होइ गए, नहीं हमरे तो हिम्मत नाई रहा। उन्हें गुस्साए दियो जितना गुस्साए बाटे, जानियो। यहीं अलगे धरा बाटे कुरिया मड़हा, यहीं बनाओ और खाओ तू। जब तक बूढ़ा है तोरे गोड़े ना धरिहैं, और तब तक उनका अकिल ठिकाने आई ना, जान लिहो, तब तक एक हुए का नाई है। काहे का कि बूढ़ा, उनके जौन बहिन ही, उनके सहेली लोग ही, सब वही छोटकी के बखान करत ही, बहुत सुंदर है, बहुत ब्यूटीफुल है। तोहार बखान तो हम आज तक कब्बो सुनबे नहीं किहन। खाना दाना तू बनाओ, रोटी पीठा, भैंस गोरू तू देखो, और तारीफ हुए उनके छोटको के, तो बूढ़ो का सीख लिए दियो बढ़िया से सबक। टेंशन न लियो पतोहिया, हमहू खाए ली था खाना और खाए के जाई था खेते। नम, नम, नम। अच्छा, हमें चले दियो बिटिया, संझा सवेरे आए के खाए जावा करबे, काहे का कि बूढ़ो बनावा हमार पेट नाई भरत। बहुत बढ़िया फंसाए दिहिन ससुर जी हमरे, हम्मे इहे सब कहत हुई कि खाना बनाए मारा ई बड़की पतोह अलग होई गए। आओ भला, अब हम रोज संझा सवेरे खाना बनाई, इहो नाई कि चौके बर्तन कई दिए। रोज वही अपने रूम में महियन परी रहत ही नेल पालिश लगाए, पता नहीं का अपने मुँह में रोज नेल पालिश छोपा करत ही, और पता नहीं का मुँह में रोज छोपत ही उज्जर उज्जर। ऐसे नीक तो हमार बड़किन पतोहिया रही, जब तक रही तब तक खूब सेवा पानी करत रही, मजाल है यक्को काम करे दियत रही हुए। बड़की पतोहिया रही, सास के कदर जानत रही, और छोटकी पतुआ ही बस अपने रंग रूप महिया बाज रहत ही, और हमहू का ना है इतनी बड़ाई कई दीन है छोटकी पतोहे का कि कुछ कहते नहीं बनत बाटे। अपने बिछाए जाल में अपने फंस गए हैं हम। और जो ओकर कदर करत होइत अपने बड़की पतोहे, तो आज का ई नौबत ना आवत, हमसे अलग ना भय हुआ तू। अरे बूढ़ा, का बरबराती हो? तहार पतोहिया बर्तन भाड़ा नाई माजत का? हम बर्तन माजत ही, कहत ही हमार नेल पालिश खराब हो जाई, नखुनी खराब हो जाई। हम कहन कि खाना पानी हम ही बनाई थे, तो चलो दोनों जनिया चौके बर्तन कई दिया करो, तो कहत ही हमार नेल पालिश खराब हो जाई। अरे बूढ़ा, तो तहार सुंदर मुंदर एकदम ब्यूटीफुल पतुआ हुई। अच्छा, अब बुढ़ौना ऐसे चले जाओ, हमार ज्यादा जू ना मारो और ये खड़े खड़े हमें ताना ना मारो। ए सासू अम्मा, हमका बिल्कुल नीक नाई लागत बा, तू चौका बर्तन करत हू। लाओ हटो, हम माज दीत बाटे। ए बड़की पतोहिया, तै काहे के बर्तन मजबे? तै अलान हिस, हम अलान हन, तो हमरे घर के काम तै काहे करबे? जा भाग के अपने घरे। जाओ बप्पा, तुहू जस हया हुई। हे बड़की पतोहिया, हमें माफ कइ दे, हम तोर कदर नाई जानेन। हम जितने तोका लगाए रहत रहन, मुँह अटी, यस he, वस ही, उतने ते अंदर से कोमल और बहुत नीक हिस। छोटकी पतोहिया ही देखे में तो बहुत सुंदर ही, रंग रूप से ही, लेकिन अंदर से बहुत कुरूप ही, बहुत। उ इहो नाई सोचत ही, बूढ़ पुरनिया सैतत ही, माजत ही, उ अपना घर में हरदम लेटी रहत ही, हरदम नेल पालिश और फेस पाउडर लगौते रहत ही। हमका माफ कइ दे हे बड़की पतोहिया, चला आओ घर में अंदर रहो, अब बनाओ खियाओ, हमसे सपरत नाई बाटे बुढ़ापा महियन। ना रहो अलगे पतोहिया, ना रहो, तोरे हाथ जोड़ित है, गोड़े धरित बाटे। अरे सासू अम्मा, यह विधि काहे कहत बाटू? हम तो खुदे नाई अलग हुआ चाहत रहन, लेकिन बप्पा कहिन कि कुछ दिन खरती अलग होइ जाओ, तो उन्हें बूढ़ा सबक सीख जाए। कहो, तो ये साथे मिलके तू चाल चले हो हमरे साथे, और हमका भनक तक नाई लागे दिहो। तो हम का करित भाई, यह घर में हम देखत रहन बहुत दुई अखिया ही होत रहा, बहुत दुई अखिया ही हुए लाग रहा, तब हमका ई कुल खेल खेले का परा है। रुको बुढ़ौना, तोहार हम बतइबे वही लागे। मने अपने प्लान के बारे में थोड़े थार हमें बताई दिया होते, उतना दिन से हमार कुल दशा होने जात बाटे। ए सासू अम्मा, बताए दिया जात तो अलग हुए देतियो। हाँ, हाँ, सही कहत ही पतोहिया, इतने दिन से करत करत ही एकदम कुही होई गयन हम। अब ओकर बारी बा, चलो ओका कमरा से निकाल के खींच के बहरे करा जाए। अब अपने बेटवा से कह दीत बाटे कि अपन मेहरारू लइ लो, जाओ, जहाँ मन कहे तहाँ छोना बाबू कह के रहो अपन। हमार तो बड़किन पतोहिया नीक बाटे। हमार बड़की पतोहिया सबसे ब्यूटीफुल, सबसे स्मार्ट, सबसे सुंदर दिल के बाटे। कम से कम अपने सास ससुर के सेवा तो करत ही।